तेरी दादा, ये घर से तो जियरा कचाई गइल है हमार। साग सब्जी लाए के धई दियो, हो नहीं आटत है, तेल मसाला कितना का लेके आवे, कुल घटले रहत है जब। अरे का भा हमार जिज्जी, का घटल रहत है? रोज घटघटी तो सबके लागल रहत है, का घट गए बड़की जिज्जी? अरे बहिनी ललका, बैठो। ए तो हमरे पतोहू, चाहे जौन समनो लाइ धई दे, तू कुल एक्के दिन में खतम कइ देली। तेल, मसाला, साग, सब्जी, कलिया देखो 2 किलो सब्जी लेके आए हैं, आज सब्जिए नहीं है, कान कौन मेर उनके बनवाई है। अब बनाए कोई से धई दी है पानी अस घोर के, ना खाई जाए ना कुछ। अरे बड़की जिज्जी, एक ठो बात कही, मनबू ना, गुस्सायो ना। हम कहिए से नहीं सोचत रहन, लेकिन कहत नहीं रहन डर के मारे, लेकिन कहित है। हमार मना कहत है, दखिनही करैला कुल बोवल है खेतवा, बेचेली। ओकर मर्दा बेचला करैलवा। चलो वहीं के थोड़े तोड़ लावल जाए। कलौजी खाए के बहुत मन कहत रहा ना बड़की जिज्जी। तो आज रहाइश नहीं रहे कि कब कलौजिया बनाए खाए ली। यही नाते तोहरे लगा आयन। अरे ललका बहिनी, ये कुल करम करैबू, चोरी चकारी ये कुल करैबू? इतना उमर होई गया, अभी नाई के पकड़े है। आज चोरी करत पकड़ ली तो बड़ी बेइज्जती कुल होई, कुल इज्जत पानी माटी में मिल जाई। अरे बड़की जिज्जी, चलो तू खाली मुँह रहो, तोहरो हिस्सा हम तोड़ देब, अपनो तोड़ देब, लेके चली आओ, लेके जान नाई पाई, अंदर अंदर खाए ले जाई बड़की जिज्जी। करैला कलौजी आज बनाए खूब खाल जाई। हमार तो मना यह कहत कि तू चलो, खाली संगरिया रहो, अकेले जाए के हिम्मत नाई होत है बड़की जिज्जी। तू इतना बहिनी ललका कहत ही तो चल चलब, लेकिन हम तूरब नाई। हम वही मेड़िया खड़ी रहब, तूरे तुही ना ललकी बहिनी। ठीक है, चलो बड़की जिज्जी, चलो अभी नाई खतम ओकरे के होई। अभी खतम कहाँ नाई गए होई, चलो तूर लावल जाए, नहीं तो वो टाइम हो जाई तो वो चल खतम जाई है, एक आदमी रहा है। हम कुल टाइम में जानी थे, कै बजे जालिन, कै बजे आवत थे खेतवा। चलो जल्दी करो, अभी ना आधा घंटे के टाइम बा, तो लिख हमरे तूर के 10-15 मिनट में चली आवल जाई। अरे तो कुछ ले लो झोरा झंडी, कथवा ले लो करेलवा तोड़ के। झोरा में रही तो लुकान रही, तो देख नहीं पाई। ले लो तो चलो, धोती में खुसिया रहू, चाहे जे देखी धोती में कुछ रखे ही। अरे झोरा का के लेके चलू बड़की जिज्जी, वहीं दू ठो धरे है झाबा, वही झबो में लेके चली आई, देखी है तो का करी है, खाली खेतवा में कि ना देखा तुरत, ये वही खरीद के लेके आवल जात है। और झोरा में लेके आईबू, अथवा लेके आईबू, तब तो शक्का करी है, और शाम शाही लेके आईबू, तब नाई तो शक्का करी कि हाँ चोरावल माल हुआ। ना बड़की जिज्जी, चलो, लेट ना करो, चलो जल्दी। अरे बड़की जिज्जी, देखे थी कितना लहियान है एकर करैलवा दखिनहिया का। देखो कितना कुल फरा है, जल्दी जल्दी तोड़ ली थे, तू ही खड़ी रहो बड़की जिज्जी। ओकरे बाद लेके इनसे गोल हो जाओ, खाली इनके खेतवा पार हो जाओ, ओकरे बाद मुड़ो धई के लेके चलो, ये कौन डर रही? कोनो छुपा थोड़ी जान जाई कि क्या शक्का कई लिया ना बड़की जिज्जी। हाँ बहिनी ललका, जल्दी जल्दी तूर लियो, तूर के इनसे निकल चलो। खाली है खेतवा में ना देख पावे, बाहरवा चाहे जहाँ देखिए तो निपट लियब हम, खाली खेतवा में ना पकड़ पावे। बाहरवा का करी है, यह होई कि खरीद के लेके आई था ना ललका बहिनी, जल्दी जल्दी तूर लियो। ए बड़की जिज्जी, करैलवा देखो दुई झउआ में तूर के रखल है, अब एका उठा लियो, जल्दी जल्दी इनसे निकल चलो ना बड़की जिज्जी। बड़का झउआ हम ले ली थे, छोटका झउआ तू ले लियो बड़की जिज्जी, नहीं तो तू मोटी ही बड़की जिज्जी, चल कम पइयो, जल्दी जल्दी निकल चल जात है बड़की जिज्जी। अरे चलो बड़की जिज्जी, जल्दी जल्दी निकल चलो। रुकल हो, आई गए। आओ, टइमिया होई गए, तो भाग ना जा। चलो बड़की जिज्जी। अरे कौन हुआ? रुकल रहो, बस रुक जाओ, अक्को इंच यहाँ वहाँ न डोलो। अरे ये ललका बहिनी, लागत है आई गई दखिनहिया, पिछवा सौजिया आइल है ओकर, लागत है आई गई। अब भागे में नाई भलाई है, ई खड़ी होई जा, जौन होई जौन देखल जाई। अरे चार ठो गारी वारी दी और का करी? अरे दादा, इतना करैला तूरा रहे हैं न रे चोरकटनी, तोरन का लाज शरम नहीं करे चोरकटनी, भतार काटी लोग। कि केहू सुनी या देखी तो काव कही? हाँ, तोरे उनके लाज शरम को धोए पी गई ही। मारी पूरा करैलो सत्यानाश कइ दिहे ही भतार काटो लोग। रुक जाओ, चलो गाँव तोहरन के खाली बदनामी करवाई थे भतार काटो लोग। अरे जिभिया इतना लबलबात रहा, तो कह देते, दे दिए हुए दू दू चार चार ठो तोहरे दू जनी का। लेकिन ये चोरिया करे के कहे रहा भतार काटो लोग। अरे अब दखिनहा न गरियाओ, हमरे तूरल लाई गए, तूर के ही धरल रहा, अब पता नहीं के तूर के रखे रहा। आवा गया रहा बाहरे तो कहल गए कि ऐसे जाल जात रहा, देखल गए कि तूर के रखल है, तू हिल के उठाए ले चलो, हमरे तूरल नाई गइल है, तू इतना गरियावत हो। गलती हमन से यह है कि हमरे उठाए करेलो मुड़ो धइ लियल गइल है कि अच्छा लिहे चलो, जब तूरल ही पड़ा है। अब पता नहीं के तूरे है, के उ जानित नाई है, और तू खाली गरियावत ही, तनी भर गलती पाई गई हो तू। हाँ, दखिनहा, बड़की जिज्जी सही कहत हिन। ई तूरल हुए, तूर के रखल रहा। हमरे तूरल गइल नाई है कि तोहर करैलो हमरे तूरल गइल है। अब रखल रहा तो हिल के उठा ले चलो। यही मेड़िए पर रखल रहा। और तोहर तूरल नाई, तू खाली गरियावत ही, पाई गई हो दाँव, कुल दुश्मनी निकाले थी। और तोहर तूरल नाई गइल है। और कौनो सबूत तोहरे लगा हइयो नहीं है कि हमरे ही तूरल गइल है। खाली उठावल गइल है, मुड़ो पीछे गलती भइल है, ना तो तोहर चार गारी बर्दाश्तो करी था। ना दखिनहा। तू ई करेलो हमार के तूरे है, कौन भतार काटी दहिजरा पुतवा तूरे है? खेतों तोहरे दुई जनी मिलल ही, तोहरे दुई जनी मुड़ो धरले ही, और क्या बीचों में कब आइल? तूरे होत तो लेके भाग नहीं गए होत। और तोहरे ही दुई जनी तूरल हुआ, और क्या बाइली आइल नहीं है, आए होत तो तूर के लेके गए होत। अरे ऐसो तो है सकत है दखिनहा कि तूरत रहा हुआ, तूर के रखी, जैसे हमन के देखी तो अपने हर हर भाग गई छोड़ छाड़ के, ऐसो तो है सकत है। और तू खाली इल्जाम लगाओ थी कि तोहरे ही तूरे ही। अरे धरल रहा तू हिल के उठा ले चलो। इल्जाम हम नाई लगाई थे बड़की जिज्जी, तोहरन के रंगे हाथ खेतों में पकड़े हैं। देखो, मोड़े लेके जात ही, अब ऐसे बड़ा सबूत का रही कि के तूरिस, के नाई तूरिस। तो मानी थे कि दूसरे तूरे हो, लेकिन मोड़ो तो तोहरे ही धरे ही। चाहे जो देखी तो तुही तो कही कि तोहरे ही दोनों जने तूरे ही। अरे गलतियाँ तो हमसे होई गइल है दखिनहा, कि मोड़ो धरल गइल है, भाई रंगे हाथ तो पकड़ी गवा गया है, लेकिन एका विश्वास रखो अपने मन में कि हमरे तूरल नाई गइल है। अब यह गलतियाँ भइल है, अब गरियाई उरियाई बंद कर दो, तो संहरिए रहा थी। हमें चोरिए करे के रही तो तोहरे ही खेतवा में हमें चोरी करे के रही। दुनिया दसवा तो बैठौले है, ओथवा नहीं जाइत कि तोहरे ही खेतवा में चोरी करित, कि ते दिन रात संहरिए रहा था, तोहरे खेतवा में चोरी करब। लेकिन हमरे तूरल नाई गइल है, मनम विश्वास कइली हो दखिनहा। अब गरियाई बंद कइ दियो। ठीक है, ठीक है, तोहरे मानी थे, तोहरे नाई तूरे हो, लेकिन अब पकड़ गई। हमरहू लग गए रही गुस्सा, गरियाई दिए बाटी। लेकिन अब का करी, चाहे जे रही तेही गरियाई, तेका नुकसनवा होई तेही नहीं बर्दाश्त करी। ठीक है, अब जौन दोनों तूरल है झउआ, ओकर निचवा धइ के तोहरे चली जाओ। अब हम अइबे इन्हें उठा के लेके जाओ। बेच वच लिया तो कुछ मिल जाए, नहीं तो इहो नुकसान है होई। ठीक है। ए ललका बहिनी, इनका धई दो करेलवा यहीं और चली हमरे। ई दोनों भतार काटिन यही के तूरल हुआ। अब देखो कस बहाना भतार काटो लोग बनाए लेहलिन। अब तुरंत इन पाँच के रंगे हाथ पकड़ी तब बताई भतार काटो लोग। बहुत चोरी करे सीख लिहे इन भतार काटो लोग।